जुग जुग जिए सुललनवा, भवनवा के भाग जागल हो, ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। हो ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। जुग जुग जिए सुललनवा, भवनवा के भाग जागल हो, ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस लागल हो। चाय वाय बनाई लीन है भैया, अब पी लीन है जिंकुआ बप्पा, अब गए फिर लेट गए। लेटे हैं, उनके जाड़ बहुत लागत है, अतना पलात है। अब जब तक हम जाब ना, जबरदस्ती ना करबे, तब तक वही नहाइहैं ना आज। बताओ, त्योहार है, सकत है, तब भी नहीं नहाई सकत है कि दुइ तीन लोटा पानी डाल ले देही पहिया। उनके जाड़ बहुत लागत है, जाई तो जबरदस्ती नहाई उनका हम, नहाए तो परबे करी उनका। आज 15 दिन होई गवा है, अब यही पानी नाई परा जब से बदरी हुए लाग है। बताओ, मानुष के तन पाइन ही, देही पहिया इनके पानी ना परे। हम सब ये हुई, रोज नहाए ली थे, पूजा पाठ करी थे, तब चाय नाश्ता बनाई थे, तब करी थे हम। आ एक ये हुए कि परे रहत नहाता ही नहीं है, उनके जाड़ बहुत लागत, हमें सबके नहीं जाड़ लागत है, हम सब काहे नहाए ली थे? यही मेरे के गंधैलपन ना चाहिए, हमें नहीं बर्दाश्त है तनको। जी, ओ दीदी। लेओ, सबेर भवा, कैसे पहुँच गई? इनके घरे काम धंधा ना ये भतार काटो के रे। जुड़ते पहुँच गई बतकही करे हियाँ। अतना काम परा है, सब काम निपटाई कि इनसे चली बतुआई हम। जिज्जी नमस्ते, और का हाल है जिज्जी? का हाल है? का बताई बहिनी, वही चिंता हमें खाए लेते, जीजा तहार पड़े सोवत है। का बताई, अकेले सारा काम घर के करे पड़त, कितना काम कैली घर के अकेले। आ कोई तनिया दूसरिया होए तो जल्दी जल्दी काम निपट जाए। अब अभी सोवत है पड़े। का कहो जिज्जी? आज 10 बजत हवे, अभी सोवत है। आज हमरे यहाँ तो सभे नहाई भवा, घर भर सभे तापत है, चाय नाश्ता होइगा, हम खाना बनाए धयायन। अब भाई सबका जाबे, खाना वाना दे देबे, खाए पी के सारा बर्तन मांज के, तके लड्डू वड्डू सब बनावे खाए। और तोरे यहाँ अभी सोवते हैं, ई कौन आदत होए? का बताई बहिनी, हमरे नसीब के दोष है, हमरे नसीब में जौन नहा, जे रहा ते मिला, का करी? जिज्जी झंखाओ ना, और चलो उनका जगाओ, और जबरदस्ती ले चलो नल पर, और उनका नहाओ, तब उनका आलस दूर होई, नहीं तो वही तो लेटे नहीं है। सोचत हमहू रहन यही, आज त्योहार है, और त्योहार के दिना ना नहाए, उनका तो नहाब जरूरी है। आज चलो नहाई थे उनका जबरदस्ती हम। चलो चली, चली कसके नहीं नहात उनका जगाई हम। देखियो बहिनी, कुछ इनके गाड़ी गर्दन के कुछ पता होश ही नहीं है। घोड़ा बेच के आए हैं, पसरे हैं, यह सोवत है। देखो, ना रजइया ओढ़िनी, ना कुछ, और सोवाई होत है। देखो, बढ़िया से ना। आ इनका नहाए वहाए कौनो फिकिर नहीं है तनिको कि नहाए ले आए हैं, चुप्पे लेट गए हैं, सोवत हैं, निधरा खूब सोवत हैं। ओ झिनकू बप्पा, झिनकू बप्पा। जीजा, ओ जीजा, अरे आदमी हो कि पैजामा हो? अरे 10 बजे से ऊपर होन जात है, आ तू अभी सोवत हो परे? उठो, उठो, उठो। देखा तू बहिनी, अतना निधरक, अतना साध हम कहूँ दुनिया में देखबे नाई कीन है यही मेर मनई। बताओ हाल, कितना साध है, अखिया ही नाई खोलत है कि तनको देख तो ले। अतना तेज तेज चिल्लात हो, तनको आवाज काने में नाई जात। कनवा में यहाँ जान मिल तो खुखड़ी लगाई लीनी दुइ दुइ ठोरे, दोनों कनवा में। का हो, के हो भाई, के जगावत है? सोवे जो रहा है तो मन जगाओ ना। देखा तू बहिनी, जगावत ही उतना नाई उठत है। चलो थरिया ले आवा जाए दो ठोरे, आ एक तू बजाओ, एक हम, इनके कनवा के आगवा। भड़ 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 खूब तेज तेज बजावा जाए। आ ये तो कुंभकर्ण होन जात है, मने अतना आवाज दीन जात है, तनिको ये ना सुन पावे, बहिर होई जाए। ओ जीजा, जीजा, अरे शर्म करो जीजा, अरे कुछ लिहाज रखो, तुम्हें तो कहा अब छोड़ देब जीजा हम। तू जगाई दिहो दोनों जनी आई हमें, पहुँच गए शैतान लोग दोनों जनी। अतना बढ़िया हम सपना देखत रहन, अब अतने जाड़े में कौन जरूरी है जल्दी उठे के? तू लोग अब जहाँ पहुँचत हो तहाँ परेशान कर देत हो, एकदम से दिमाग डाहि डारत हो। अरे तनी देर लेटे देव, तब्बे उठ परबे। तू लोग जाओ अपन काम करो, आज त्योहार है, त्योहार में यहाँ अतना काम रहत है, यहाँ खड़ी अपन टाइम खराब करत हो। अतनी देर में तो तमाम काम निपटाए लेती हो, यहाँ का करे सब आई हो? ई हमरे मोटकी इतना गुस्साए काहे गई? आँखी तरियरे ही एकदम से। अतना कौन गुस्सा होई गए कि अतना काहे गुस्साए गए, भरुआए गए हमसे? उठ पड़ो चुपचाप, और ज्यादा हमार दिमाग ना खराब किहो। सुबह से सही सही सब निपटत चला गया है काम धंधा हमार, और सही सही सब निपट जाए। आज त्योहार के दिन, और झगड़ा बवाल ना होए कुछ। और उठ पड़ो सही सराफत से ना, और जाए जल्दी से नहाए लेओ। 2022 में नहायो रहा, और जब से 23 लाग है, तब से तोरे देही पानी नहीं पड़ा है। 15 दिन होई गया है, अभी देही पानी नहीं पड़ा है, और जाए चुपचाप नहाए ले जल्दी से ना। बस यही मइहाँ तहार खैर है। जीजा, उठाओ अब। ई मलिचपन नाई नीक लागत है, ई नाई शोभा दियत है तुहैं। उठो जल्दी से ना, नहाए वहाए लेओ। आ तू परे गंधात हो दूर ऐसे ना। ऐसा है कि हम उठे जाई थे, गोड़ हाथ धोए ली थे बढ़िया से। अब हमें नहवाओ ना, ना मोटका, हमें नहवाओ ना, काहे से कि ठंड बहुत है। अब देखो, पूजा पाठ तुहें सबका करे के रहत है, भूखी प्यासी तू सब हो। अब हमें नहवाओ ना, हमें जाड़ बहुत लागत है। अरे ललका, इनका हाथ पकड़ो तो, इनका हम आज जब तक नहाए न देबे, तब तक हम अभी काम न करबे कुछ और कोनो काम धंधा। इनका नहाए का लइबे, कपड़ा उपड़ा सब पहिनाए जब दोसर, तब ये अपन काम करबे हम कोनो धंधा। नहीं, नहीं, हे मोटका, हमें नहाओ ना, मोटका, हमें नहाओ ना, हम नहाइबे ना, समझो? और एक पतिव्रता स्त्री के धर्म है कि अपने पति के बात माने, ठीक है? हमें नहाओ ना, हमरे जाड़ बहुत लागत है, हमरे है हरहरत, हमरे थोड़ा हरहरत बनाए है और सर्दी जुकाम भी है और तबीयत नाई ठीक है, यही मारे नाई नहाई थे। हमें जबरदस्ती ना नहाओ, हमें पानी गरमाई दो, हम गोड़ हाथ बढ़िया से धोए ली थे और फिर सोन जाई थे, हमें नहावे में ना बाझो। उठत हो, चलत हो कि नाय, कि घिर्रा लेके चले के पड़ी? अब तू हम घिर्रा लेके चलबे, चलो। अच्छा, तू हाथ छोड़ो और तू जाओ, तू दोनों जनी हियाँ से, हम अब्बे उठबे और नहाए लेबे, बस तू नहाए कहा थू, अब्बे उठबे नहाए लेबे, जाओ तू जाओ दोनों जनी। तू ज्यादा बहानेबाजी किहो ना, बहुत होई जाती, जैसे यही देखी तो तहार नौटंकी हम। अब्बे टंगवे पकड़ के घिरिया लेके जाबे। चलो, चलो चुप्पे, कि तो। चलो जीजा, तू तो नानमुनी लड़कन घर जिद किहे हो। चलो नहाओ। अरे हमरे जाड़ लागत है रे, तो जान नहीं पावत हिस। पगली नहीं के। बहुत तेज जाड़ लागत है, हमरे ना नहाओ हमें। ललका, तनी इनका धकियाओ बाहर से ना, पीछे धकियाओ, धकियाओ, धकियाओ जल्दी से। हे मोटका ना नहाओ, हे मोटका ना नहाओ हमें, ना लेके चलो, ना लेके चलो। हमार अगर गोड़ हाथ टूट गए तो तुका सबका बहुत पाप परी का जान लो, भगवानो तुका सबका माफ ना करिहैं। ना नहाओ, ना नहाओ, ना ले चलो, मान लो बात। तोरे ये साहस हम कुछ नहीं समझी थे। चलो तुम्हें नहाए परी और तहार सात पुरखा नहाइहैं। हे मोटका, रहे दो, मान जाओ बात, रहे दो मोटका, तबीयत हमार नहीं ठीक है, खराब तबीयत है, मान लो बात। आज जौन है बुखार चढ़ा है हमरे, ना नहाओ, रहे दो, ना परेशान करो। हे मोटका, रहे दो, पानी ना डालो, नहीं तो हम जड़ाई जाबे, पानी ना डालो, बिल्कुल बताए दी थे। अरे ललका, दुई लोटा पानी रहा है बाल्टिया में यहाँ, नला चलाओ तू जल्दी जल्दी, मोटर चला गवा। अरे जिज्जी परेशान ना हो, हम चलाई थे नला, तू जल्दी जल्दी नहाओ इनका। 15 दिन के संती आजे नहाए दो खूब नीके से ना। अरे, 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 जाड़ लागत है, ना नहाओ बाप। अरे, रहे दो, रहे दो, ना नहाओ दादा, मर जाबे, रहे दो, ना नहाओ, बहुत जाड़ लागत है। यही मारे हम नहात नहीं रहन दादा। अरे, ठंड ठंड पानी नहावा थी, मरत हो दोनों जनी। हो, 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 बढ़िया भवा, नाई नहात रहे बड़के बप्पा, बहुत बढ़िया भवा। नहाओ बड़की अम्मा, नहाओ इनका बढ़िया से नहाओ खूब। वो नदवा धरा है, नदवा में ले चलो, बोर दो खूब, बोर, बोर के उपछाओ इनका। खूब बढ़िया से नहाए दो आज इनका। ये सुनी थे 15 दिन होइगा इनका नहात नाई देखा है नल पर। ठीक है, नहाए दो, नहाए दो खूब बढ़िया से। अरे ये मेर गंधैले हैं तोहार बड़के बप्पा, छी, छी, छी। अतना गंधैला तो हमार बाप नाई है। हमरे घर में सभे नहात है रोज डेली। इनके घर मलिक तो हम कहूँ जिंदगी में पूरे गाँव पूरे मौजम नहीं देखा हम। लानत है। रोज नहाब नाई शुरू किहो जो कहूँ, तो ऐसे हम रोज नहवाइबे तुहें। कान खोल के सुन लियो, रोज नहाए लीन किहो, यही मेर का। हमें कहे के ना पड़े, रोज रोज चिल्लाए पड़े कि जाओ नहाओ, नहीं तो हम ऐसे नहवाई, रोज नहवाई तुहें ऐसे। हाँ, हाँ, नहाए लीन करबे बाप, रहे दो, होई तो गा, नहवाए तो चुकी हूँ मैं। अब ना नहाओ, ना परेशान करो, ठंड लागत है, अब रहे दो, अब होई चुका, नहाए चुके हैं। वाह रे बड़के बप्पा, तोहार तो पैजामा फटा जात है एकदम से नहात हो तस। अरे गाँव में यहाँ हजारों आदमी है, सब रोज डेली सुबह उठ के नहाए लेत है। तोरे घर मलिच पूरे गाँव में है, एक्को नहीं है। धिक्कार है तोरे ऊपर, धिक्कार है एकदम से। तो भैया लोग देखत हो, कौन मेर बड़के बप्पा के यहाँ नहावा जात है आज? अगर कहूँ तुहू लोग ऐसे गंदगी मचायो और ठंडी के चक्कर में यहाँ नहा बंद कर दियो, तो घर में जौन है मेहरुए उठिहैं और ऐसे बाल्टी से उठाए उठाए नहवइहैं और लेके जइहैं जबरदस्ती पकड़ के बैठइहैं हुआँ। और चाहे जितना जड़ई हो, तब एक बाल्टी जहाँ नहात हो, तहाँ पाँच बाल्टी नहाए पड़ी और जड़ाए पड़ी। तो इसलिए अपने अपने बूते सभे नहाए लीन करो, मेहरुअन के यहाँ जौन बोले ना पड़े। तो अभी वीडियो के यहाँ एंड कीन जात है, खत्म कीन जात है। अगर आप लोगन के यहाँ वीडियो पसंद आवा हो तो वीडियो के यहाँ लाइक किहो और चैनल का सब्सक्राइब किहो। तब तक के लिए भैया बहनी के यहाँ नमस्कार।